नीलू कार्टून कॉमेडी में तुम्हारा पंचन का स्वागत है। अरे भैया बहनी हरा, तुम वीडियो देख लेती हो, लेकिन तुम्हें नीक लागत ही कि नहीं नीक लागत ही, तुम्हें कैसे वीडियो बनाब अच्छे लागत ही, तुम्हें अपने गाँवन का नाम वीडियो में बुलवाओ है, ये सब कमेंट में हमें बता देवा कीन, ठीक बा? चला फिर वीडियो देखब शुरू करी। तनी तनी रुका, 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 1 मिनट, चैनल का सब्सक्राइब भी कर लिया, घंटा दबाए के। अरे बसंती भौजी, ते तो कहस कि मुही अपने मइके जाके मोर भौजी के लड़का होक हवे, तो मोर घर में ते रोटी वोटी बनाए देने। मैं तो कह देने रहूँ कि हाँ बनाए दे हूँ। फिर का होइगा, भौजाई तो तुम्हें बुला लीने, है ना, भौजाई के लड़का हुआ लीने। अरे हाँ गोरी बिट्टी, का करो, अब घर से मुही से उतारी नहीं है। अच्छा, चमेली के फादर का जनते हो कि मोय बिना एक दिन नहीं रही पावती हैं, तो कहा मैं मइके न भेजियो, अपने भौजाई का ही बुला ले, ही अपने भौजाई के लड़का हुआ ले। ए तो अब हुआ होए चाहे यहाँ होए, बात तो एक हुई ना, तो मोय भौजाई ही ना गे। अब बैठे का ना हुआ बुलाए हूँ, अने तुम्हारे दरबार करे का, मोय भौजाई के लड़का आए है, मैं बुआ आए बनी हूँ, तो बढ़िया मस्त मस्त सोहर दादर हो जाए आज। अरे बसंती जीजी, अरे तो सोहरो हो जइहें, ददरो हो जइहें, अब तो तुम्हें भौजाई का हेन रहा है, तो तनी दरबार कर ले, कितने दिन में मिला भा हवे। आए हाय, आए हाय, मुही का पता नहीं है का, जब मोर बिटिया भेरा है, तो आया कि यहीं तना दरबार करो, आ धई निकर जाओ। मोर बिटिया के मो एठे सगुन का गाना ना भा, एंदाई मो भतीजा भा है। पहले तुम सोहर दादर गई है, फिर वही के बाद होई जौन होई, करत रही बे दरबार, दरबारे का तो जिंदगी परी है। अरे बिटिया, ना होते ही एक ठा गाय द्या तुम। ये बसंती जीजी ऐसे बैठे वाली नहीं है, अनो ऐसे बैठे दे वाली आई। एक ठा गाय द्या, वहाँ फुर्सत होई। इनके दुआरे में हन तो इनके मन का करहन का परी। चपड़ गंजी कतों के, अपना न गई है कतो कोनो के बुलौवन में, और इनके घर का बुलौवा हो तो कोल्हू पेर लेती हैं। अरे अब ना कह भौजी, देखती नहीं आई, तनी बैठो नहीं देती आए। बाहरे के आने के बुलौवा, हम कहन बुलौवा कराई तो ससिया, एको मिनट मुँह से एक जबान निकरी के धैला पेटा थी, गाय देती हूँ। तू ही आसा तो तही गा दे वहाँ। ए, तुमही गावा, तुमही गावा, तुम्हें मुँह ज्यादा नीक लागत ही। अरे का खुसुर मुसुर मचाए हऊ बहिनी हरा, तुम्हें मो भतीज नीक न लाग कि मोर भौजाई का हियाँ के लड़का हुआ अब न नीक लाग, काहे कानाफूसी करती हऊ तुम? अरे मोरी गोहार बसंती भौजी, जे शक का कीड़ा पन परा है, तै तुमही आगे रही हो का? तुम्हारे माइंड पे शक का कीड़ा पनपो है? अरे हमें तो तुम कल जो बैठा हूँ नहीं देती आहो। चला, गाँवे का पूछते रहन, कौन गाई? गाय देती। सुन ल्या। अरे, अरे, तुम पंचे तो नाराज होती हो। अरे, मोए कहे का मतलब, मोए भौजाई के 12 बरिस बाद तो लड़का आए भा है। आए तो सगुन के सोहर दादर एक आठा गीत तो बनत ही। अब दरबार कर लेवे फिर खूब जम के। हाओ, हाओ, गाय देत हूँ। भौजाई के लड़का भा है, जानी थे कि ते गुलकत ही। काय पाए आ गई है, कुछ ज्यादा दे दी सी का भौजाई? कैसी बात करती हो? अबे कहाँ से ले ले हो? अबे तो छठी बरहो नहीं भाई, छठी बरहो हो जाए तो फिर सस्ते में थोड़ी ना छोड़ी हो मैं अपने भौजाई का। 12 बरिस के बाद आए मो भतीज भाई, और फिर बसंती हूँ बसंती में। ओ, वो तो मैं जानत हूँ। चल फिर, हो जाए तो सहर। छपा दिया अखबार लाल तेरे होने से, छपा दिया अखबार लाल तेरे होने से, सासू को भेजा मैंने बंद लिफाफा, सासू को भेजा मैंने बंद लिफाफा, मम्मी को किया टेलीफोन लाल तेरे होने से, मम्मी को किया टेलीफोन लाल तेरे को किया टेलीफोन, लाल तेरे होने से, छुपा दिया अखबार, लाल तेरे होने से। अरे वाह बिट्टी, तुम तो बड़ा गजब गायो। तुम्हारे यहाँ तो बड़े नीक दादर सोहर होत ही। एक ठौ बिट्टी, एक ठौर, एक ठौ सुना देव। अब भौजी, रहा खे तुम्हें, छठी बरहो चंगेली सब ही होखे तुम्हें लड़का कई, तो होइ जाई फिर दूसरे दिना। और आ जइहैं ना चिंकिया के पापा, तो राम दे कब दस डार देहैं। घरे आ जाए तो एक घड़ी नहीं मुँह देखे बिना रहि पावती हैं। ऐसे अब चलें द्या तुम। देखा भैया बहनी हरा, दुई करी गाय के चल देहेन, पर इनके जैसे बेईमानी तुम ना करा। मोर भौजाई के बा लड़का, तो कमेंट में वही आशीर्वाद जरूर देना। भूलू, और अगले बुलौआ में तुम्हार बुलौआ है, तो आए के खूब सोहर दादर जम के गाया। चला फिर मिलबे अब अगले वीडियो में। एक बात, एक बात, चैनल का सब्सक्राइब कर लीना, तै तो हमार आगे आगे की वीडियो तुम्हें अइहैं देखे का। भूलू।